हेलो, नमस्कार भाई लोग, हम चंदे गुरु। और भैया, इस समय देखा हम कहाँ मौजूद हई, अपने मड़ियाहू के धरती पर। और जहाँ ई देखत हन, यह भैया कोलकाता स्टील वर्ल्ड, मतलब पश्चिम बंगाल वाला कोलकाता नाहीं, अपने मड़ियाहू के कोलकाता स्टील। भैया, आज एक बेड और फर्नीचर लेके बा, जाना, अपने घरे बिना। आवा, आपो सबके दिखाई देई, जमे त आइके ले जाया, जाना। आवा, चला पहिले देख लेई। सबसे पहिले भैया, यहाँ के जे कर्ता धर्ता हन, अनिल भाई, नमस्ते। इन्हाँ की दुकान है और यहाँ पर जवन भी चीज मिले, सब स्टील की मिले। को अनिल भाई? हाँ, सब स्टील के बा, एकदम मजबूत, टिकाऊ। टिकाऊ। 20 साल का गारंटी। मतलब 20-20 साल का गारंटी। हाँ। भैया, जाना, अब लकड़ी के जमाना गए। गए। अब जवन ला, सोफा ला, बेड ला, सब। कुर्सी ला, खाना पीना वाला टेबल डाइनिंग टेबल भी आपके सब स्टील में मिले, प्योर स्टील में मिले। प्योर स्टील में मिले भैया, और चाहे दू दू चार चार जने उ खमचा टूटबे नाहीं करे। ना, एकदम मजबूती का गारंटी हुए। अनिल भाई अपने मेहरारू की ये बेड देहे हन, जाना, टूटत ना, ना 10 साल होइ गया बा। कोनो आवाजो नाहीं करत, सबसे खास बात। वो कहाँ कहीं कुछ नाहीं करत। पहले एक बार अनिल भाई तनी देखावा, पहले पूरा एक बार आप सब भैया जितना दर्शक लोग हैं, पहले बेड देख ले, का का सामान बा है। सबसे पहले चंदे भैया आपके हम देखावत ही, देखा, ये हो डाइनिंग टेबल, एकदम स्टील का हो, खाना खाए बदे टेबल हो गई, एकदम स्टील का। हाँ। हऊ वजन में हल्का, मेहरारू उठाए के झाड़ू उड़ू मार सकत हिन, बच्चा हरे, कोनो दिक्कत नाहीं बाटे। मजबूती हो, स्टेनलेस स्टील हो, एकदम प्योर स्टील। मतलब देखा तो भैया, कुर्सी भी एक नंबर स्टील वाली बा, चाहे जौने डिजाइन में चाहबा तौने डिजाइन में। हाँ, डिजाइन आपके कुल मिल जाए। और एह पे शीशा भी लगत है, मार्बल भी लगत है। हाँ। जौन बोली तौन लग जाए, फर्स्ट क्लास, एकदम खूबसूरत। हमें तो बहुत अच्छा लगा भाई, जवन जवन चाहे हम आए के कोलकाता स्टील वर्ल्ड से मड़ियाहू में लेब। और आप सबके बेड दिखाई देत हई, एक बार भैया देखा, ई बेड देख ले, देखत है, हमें लगत भैया डबल बेड छोड़े, यहाँ पे भाई साहब दू ठे गदेला सोई जाई और तोहू दुनो परानी सोई जावे, तो जानो चाहे केतनो खमचा भैया, ई टूटे वाला ना है, देखत है, एकदम मजबूत बा। और एहर देखा स्टील का कुर्सी, बढ़िया डिजाइन में भैया, आप अपने मन के बनवाए भी सकत हैं, को अनिल भाई? हाँ, हाँ, एकदम। और हमें लगत भैया आसपास क्षेत्र में जितना बढ़िया कोलकाता स्टील वर्ल्ड में मिल जाए, उतना भैया कत्तौ नहीं मिली। क्या बात है सर। देखा यार, यह डबल तिबल चार लोग वाला बा, सिंगल सिंगल बा, हाँ? अनिल भाई, इमन से हमें एक सारे के कुर्सी दे दा, और एक डाइनिंग टेबल दे दा, और एक बेड दे दे स्टील वाली। ठीक बा भैया। देखा भैया, ई बेड बनत अब है, जाना, अबे पूरी तरह कंप्लीट ना, कंप्लीट बा हो? ये कंप्लीट बा, बस एकरे अंदर प्लाई लगे। हाँ। और ऊपर मैट्रेस लगे, गद्दा जेके बोलत हन। अच्छा, अच्छा। हाँ, गद्दा भी वाटर प्रूफ हो, पानी गिर जाए, चाय गिर जाए, कोनो टेंशन नाहीं बाटे। हाँ। गद्दा भी तोहार 20 साल चली, कोनो दिक्कत नाहीं बा। और एकर खासियत ई हो कि हो बॉक्स पलंग। हाँ। जैसे बॉक्स पलंग होता, बेड होता, ओकरे अंदर अपन रजाई फजाई रख दिहन, सामान कुछ रख दिहन यहाँ पर। हाँ, हाँ। और एकरे बगल में ऐसा ना है कि तोहके प्लाई उठाई के, गद्दा उठाई के सामान निकाले के बा। हाँ। और मुंह बना बा, ताला, अपन कुंजी खोला और सामान निकाल ला। क्या बात है सर। अरे यार भैया, गजब बेड बा यार। पहले सब खरीदत रहे ना कि भैया गद्दवा उठावे, हाँ, तब ओमन सामान रखे। अब भैया नीचे से चाबी खोला और मेहरारू भैया अपन गट्टे गड्डी गड्डी नोट भाई चोराई सकत ही, जाना? कहो अनिल भाई। हाँ, हाँ, एकदम वही बदे पूरी सुविधा बा, नीचे चोरावा और ताला मारे रहे, जब जरूरत हो बेड के नीचे पैसा निकाल ले। एकदम बहुत भैया पूरा स्टील, एकदम एक नंबर स्टील बा। और आवा सबके भैया देखा, इधर भी सोफा कुछ लगा है। अरे यार अनिल भाई, हे बड़ा बढ़िया डिजाइन लगत है यार। भैया, डिजाइन में आपके ऐसन ऐसन डिजाइन मिले जो ना बम्बई दिल्ली में देखा था, पूरे पूर्वांचल में गारंटी हो, कतो ना पैबा। पूरे पूर्वांचल में, गोरखपुर से लेके तू मिर्जापुर, कतो छान मारा, कतो मिल जाए तो फ्री में ले जा। क्या बात है सर। वाह भाई वाह। एकदम गारंटी हो। मतलब भैया सच में कोलकाता स्टील वर्ल्ड माना जाए भाई साहब। हमें तो देखा एक से एक डिजाइन लगत है और देख ला, और चाहे जैसन यहाँ भैया आप सबके बताई देई कि आप अपने मनपसंद का चाहे भैया गद्दा बेड जवन चाहे ए टू जेड तू स्टील के बनवाई सकत है सालों साल वाला। हाँ। जाना? 20 साल का गारंटी बा। 20 साल का गारंटी बा है। और अधिक जानकारी के लिए भैया अगर ना समझ में आवता, कुछ और पूछे पाछे के बा, तो हम एक नंबर दे देते ऊपर, इंक्वायरी नंबर अनिल भाई प्रोवाइड करी। जी। और फोन कैला और अपने मड़ियाहू भैया जब सुविधा उपलब्ध बा तो कहाँ जाबा जौनपुर, कहाँ जाबा रामपुर, कहाँ जाबा जंघई, दौड़ के आवा और खरीदे। ठीक है। जाना, वीडियो अच्छा लगा होय तो दबाई के शेयर करा और हमरे अनिल भाई के भी लाइक करा। Love you. Love you.